अरे चली बहिनी चली, अब लोग अपने अम्मा घरे चली, आ ये यहीं रहा अकेले और बनावे खाए, तब पता चली। अरे ए मोटको, जा, जा, आ जा निकल ला अपने नैहरे, आ हमरे घरे फिर देखाए ना पड़े। अरे तो जात है जीजा, टाटा बाय बाय। अरे ए सढ़ुआइन, तू कहाँ जात हो? आ तू यहीं रहा, और एका जाए दा मोटकी के। अरे एका मोटकी के ज्यादा चर्बी चढ़ गया बा, आ एका जाए दो सढ़ुआइन, तू रुको। अरे तू रुक जा हो सढ़ुआइन, एका मोटकी ज्यादा चर्बी होइ गया बा, आ एका जाए दो, तू रुक जाओ। जानू। अरे नहीं बहिनी, ना रुके, हमरे साथ तो अपने घरे चल, चल। अरे यह कहत है सढ़ुआइन कि रुक जाओ हमरे घरे, आ नाहीं तो वहाँ जाबू, कुछ खाए वाए पैबू ना, अब उहे खाली दाल भात पैबू और कुछ ना पैबू। और हियाँ रहबू तो हम तोहरे खातिर चाट चाउमीन लावा करब बाजारी से। हाँ। अरे नहीं, नहीं, उनके कहा ना माने तो बहिनी, आ यहाँ रहबू तो कैसे बर्तन वर्तन मजवइहैं, आ ई काम वाम करवइहैं, खाना वाना बनवइहैं, उनके कहा ना माने। तो चल, तो चल बहिनी, हमरे साथे चल घरे। अरे दीदी तो सही कहत ही बतिया। चल बहिनी चल, इनके कहा ना माने तो। अरे इनके पंजाब ना है, आ यहीं रहे अकेले और यहीं मरे है। अरे कहत है सढ़ुआइन रुकि जाओ ना, बहुत पछताबू। अब वह नैहरे में कुछ पैबू ना खाए के, आ न चाटे, न चाउमीन, आ न पिज्जा, न बर्गर, आ न कुछू। अब ऐसे लारे चुअत रह जाई तोहरे। आ यही नाते तुहें समझावत है सढ़ुआइन, आ एका मोटकी के जाए दियो, आ तू यहीं रुक जाओ, आ तुहें खातिर रोजे चाट, चाउमीन आ बर्गर लेके आई। अरे रोजे गुलगुला और पकौड़ी छान के खावा जाए सढ़ुआइन, आ रुक जाओ तू। अरे नाहीं रे बहिनी, ना रुके। आ इतना दिन होई गया तइयो लेके आई चाट चाउमीन, ये झूठे कहते, ना रुके। अच्छा चलो दीदी चलो, आओ चली। हाँ बहिनी, आ चल, चल। आ झूठे कहते, आ अब चला जाई साइकिल से, साँझे तक पहुँच जावा जाई। अरे का रे मोटकी, ई हमार साइकिलिया कहाँ लई जात है तै? आय? अरे नाहीं, ई हमार साइकिलिया होए, आ तोहरे बप्पा देहे रहिन, आ लइके आए रहू तू, आ लइके जात हो अब दूनो जनी। और नहीं तो का, ई साइकिल हमरे बियाहे में मिली रही, आ ई साइकिल हमरे नाव बा, आ तोहार थोड़ी नाव है, हमरे नाव बा, हमार बप्पा देहे रहिन। हाँ मोटको, जैसे तू कहत हऊ, आ साइकिल बैनामा कराए हऊ तू ना, आ साइकिल हमें दहेज में मिली रही, आ हमार साइकिल हुए, एका जान लियो, आ हमरे नाम बा। अरे इनके दहेज जौन मिलत था, तौन दुल्हन के साथे मिलत था। आ दुल्हन जहाँ जाई, आ वहीं दहेजो जाई। आ चल बहिनी चल, चल घरे चल। जानियो? अरे चुलबुला क माई, उ साइकिलिया बिगड़ी बा रे, आ खराब होई गे बा, अब उ चलत नाई बढ़िया। अरे ओकर चैनवा वैनवा टूट जाई सढ़ुआइन, कहूँ लइके गिर जाबू, आ चोटाए वोटाए जाबू। अब बात को समझा करो तुहूँ, आई नहीं खान बुद्धि ना लगाओ, मोटका खान। अरे तू रह जो, तू रह जो, हमरे लोग बनवा ले राही में। अरे तोनन काहे नाहीं मानत है? अरे सढ़ुआइन, साइकिलिया का हैंडल वैंडल खराब होई गा बा, आ घूमत नाहीं जल्दी से। अरे कहूँ ट्रक उरक से लड़ जाबू राही में, आ तो मर जाबू दूनो जनी। आ मोटको अपना मरबे करबू, आ सढ़ुआइनो को लइके जाबू। अरे अबहिन तो बियाहो ना भवा तोहर सढ़ुआइन, आ मर जाबू तो ऐसे टहरबू यारी वारी चुड़ैल बन के। और अरे धइके ओझा ओझा तोहर झोंटा पकड़ के उठा पटकिहैं और मरिहैं। अरे मोरी मैया, अरे दीदी, हमरे डर लागत बा, हम ना जाबे। अरे बहिनी, कुछु ना होई तोका, हम हैं ना तोरे साथे, हम जब भी जाब तब भी तोका कुछु ना होई। आ तू अपने बियाह की चिंता ना कर, तोर बियाह हम कराई। अरे फुरे दीदी, फुरे, तो हमार बियाह करवेबू? हाँ बहिनी, हाँ, तो बियाह टेंशन ना ले। अब चल, घरे चल, अम्मा से अब बात करके हम करवाई थे बात। चलो दीदी, चलो, चलो। ए चुलबुला क माई, साइकिलिया छोड़ दे रे। अरे बड़ी खतरनाक साइकिल उ बा। आ साइकिलिया छोड़ के हम नाहीं जाब। हाँ, ये तो जान लियो तू। और जितना सामान हमरे बियाहे में मिला रहा, आ कुल ढोआ के लेके जाब यहाँ से। आ एको छोड़म ना। अब बिहान अपने भैया के भेजब पिकअप लेके। आ जितना सामान हमार बा, कुल लदाई दियो। हम एको सामान छोड़म ना। अब बेड भवा, रजाई भवा, बेड भवा, बर्तन, सोफा ओफा सब लदाई दियो। एको सामान नाहीं छोड़बे। अरे चुलबुला क माई, आ कुल सामानवा पुरान होई गा है, आ वैसे का करबे ओका लइ जाई के? आ वैसे कुल सामान तोहार बाबू नाहीं देहे रहिन। आ गाँव का मनई हमार चेहरा, हमार खूबसूरती, आ हम देख के सब देहे रहिन गाँव के मनई। हाँ, तोहार खूबसूरती देख के देहे रहिन सामानवा गाँव वाले। अब तोहार खूबसूरत मुँहे बा, अब बाने अस मुँह बा, इनके खूबसूरती देख के सब देहे रहिन। देखो आयन ना। अरे सढ़ुआइन, कहत तो हई, मान जाओ बतिया, एकर बतिया मानो ना, आ जाओ ना, आ नाई तो साइकिल क हैंडल घूमी नाई, ओकर चक्का ओक्का निकल जाता, आ कहूँ गिर गुराई जाबू, मर मराई जाबू, आ चुड़ैल भूत बनबू, आ फिर यहर दुई लापड़, वहर दुई लापड़, अपना खाबे करी मोटकी, और तुहूँ खवाई। अब तू चुप रहो, चुप रहो। अब जहाँ खड़ा हो, वहीं खड़ा रहो। हमें लोग के जाए दो, हमें लोग चाहे जहाँ जाई। तोहार का लागत बा, हमें लोग अपने घरे जाते। अरे तू जातू ठीको रहा, आ हमरे सढ़ुआइन का लेके जाके मार डारे क प्लान बनाए हो तू। अपना मरो तो हमें ठीको बा, आ सढ़ुआइनो वहीं घसेट देबू, आ मोनहु परेशान होई के यारी वारी भटकिहैं, आत्मा बन जाई, आ कहूँ घूमिहैं, कहूँ खइहैं, आ कहूँ मारी जइहैं। अरे दीदिया, हम नाई जाब, हमरा डर लागत बा। अरे डर का, आ दिने में चुड़ैल टहरत ही, आ जैसे मोटकी घूमत बा लइके मूड़े पे बैग, आ वैसे बहुत चुड़ैल टहरत ही, आ पिचास, आ धइ लिहैं तुहैं, एका जान लियो, सढ़ुआइन। अरे नाई बहन, चल चल, एमे काहे दे, ये झूठे कुल बोलते ना, जल्दी चल, हमार लेट हो जाई चले में। अइसन बा मोटका, हम 2500 रुपया का लाइट लगवाए है, आ लाइट हमार खोल के दइ दियो, आ जहाँ तुहैं जाए खुद जाओ, आ जाओ दुनो जनी, हम नाई रोकब। आ तूर के दे दे बहिनी, इनके हाथे में तूर के इनका लाइट दे दे। आ अपन लाइट खोल ले तो तू तूर के दे दे इनके हाथे में। अब लेके जा, हमें लोग के जाए दे। किटी में ना करा। अरे मोटका, आ लइटिया तू हमार तूर देबू? आ 2500 रुपया लाग बा, आ 2500 के कीमत समझत हो तू? आ लाइट तूर देबू? 2500 के साइकिल नाई बा तोहार, एका जान लियो।